9 बज गई सरवा भाई, हम ही हई, लेट पहुँचब, मालिको डांटे लागी। अरे फटाक से निकल। पापा, सुना। का? ऐसे जात है? हे, टिफिनिया भुलाई गया। अरे मोरे माई रे माई, ड्यूटी के सरवा इतना टेंशन ना, हमें टिफिन सिफिन खाए पिए कुल भुलाई जात है। नाही खाया पिया करा, देखा जाए झुरात है, काम का इतना चिंता तो है ये है, बाकी खाऊ का चिंता करा करा। चलो ठीक हो, हम जात हई। हाँ। हाँ, टाइम से तू खाए पी लो हो। ठीक बा, हम माइयो ख्याल करू। हाँ, खाना खिया दे मइयो के, लड़कनो खिया ले, हमहू खाए ले। चला, ठीक हो। हाँ, तनी बच बचा के जावा करा। तू हमें सिखैबू तबै। अरे, का कह दे तो बेकार होई गे? चलत है। हाँ, जा। बाय बाय। बाय। हमरे ये चला गए ड्यूटी, लड़कनो चला गए स्कूले। अब लड़कन का आवे के बेला होत बा, जल्दी जल्दी काम निपटा लेही। ये उन्होंने आ जाइए तो उन्हें खाना पानी दा, काव काव करब। चली माज धो लें जल्दी से बर्तन। हमरे छोटकवा है ना, दूध पी पी के गिलास फेंक दिए सो, चाय दूध पी के गिलास फेंक दिए सो, कटकटाई जात है, यही में लगा रहा था, मजा तो छुटबो ना कर। एना पारी ना, ये महीना के ना, एकरे पापा के सैलरी मिली जौन ना, सारा अपने पे खर्चा करब, चार तल्ला झुमका बनवाइब। हाँ, और ना बनारसी साड़ी पाँच ठे पहिले लेब, और सारी ब्लाउज सिवाई बूटी में ले जाए के। पहिले तो सिंगार के सामान इतना निक निक लेब ना कि कहे वाली कहते रह जा कहाँ से लिहू है। एकदम ओरिजिनल कंपनी का लेब लिपस्टिक, आईलाइनर, लिप लाइनर लेब और मस्करा लेब, बढ़िया वाली नखुन पालिश लेब, भले नहवा छोट छोट है, बाकी नखुन पालिश महंगा वाली लेब। पहिनी जो कि अड़ोसी पड़ोसी देख के एकदम जर बुताए। एना पारी के ना पूरी इनकर कमाई अपने ऊपर अच्छे से लुटाई, खूब बढ़िया बढ़िया सामान लेब अपने के। हाँ, चली देखी अम्मा कहाँ बैठी, होआ बैठी हैं, पता नहीं का पिरात ले भोरवा से कहरत रहनी है। अम्मा। का दुल्हन? हे अम्मा। हाँ। काव पिरात बा तोहार हो? अरे बहनी, ये गोड़वा पिराता। अरे अम्मा, एको आखर कहू हा, दुल्हनी हमार गोड़वा पिराता। हम रतिये से मीजे चालू कर देले होती, 2 घंटा मीजे होती, अपने आप आराम होइ गल हो। अरे दुल्हन, का कही, जानत है हमार दुल्हन अकेले घरे बाहरे दौड़तई बाटिन है, कहतउ कन तो दर्द लागत है। हे अम्मा। हाँ। एक बात कही तोसे? कहा। एना पारी इनकर सैलरी मिली न अम्मा, तू मत लिहू। कौनो काम बा का? हे अम्मा, एना पारी हमार बड़ी मन कहत कि हम चरतलवा झुमका पहिन ली। अच्छा। और कुल हमार मेकअप का सामान नाई बा, कुछ ना बा। देखा तू, ये सादा बिंदी लगाए बाटे, तनकी से लिपस्टिक, तनी सरला उंगली से बोर के लगाई ले ली, हइया ही नाई बा, उहा कुल लेबई। अरे दुल्हन, ले ले, कवन एमा बड़ी बात बाटे, तोहई ले त बा हमरे। बनारसी साड़ी पाँच ठे सोचत ही ले लेब, एक आखे तोहू के ले लेब, खटाऊ मेल में। ठीक है दुल्हन, ठीक है, जवन तोहार मन कहे तवन खा, जवन मन कहे तवन पहिरा, कौनो रोक छेक ना दुल्हन। ए अम्मा। का हो? कहत है ना, हाँ। काऊ बनाई खाना में? बनाई जल्दी, अइहाँ भुखैले आवत हैं, देखा तू खर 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 कैले रहत हैं, जैसे खाए बिना मरा है, ऐसे भूख लागत है उनका, काम पर से छूटत है इतना। बताओ तू का बनाई खाना में उनका? दिन भर एक लड़किया जात है, कहत है खाए बिना मरा है। दिन भर हम घरे जे बाटे, एक दाईं, दुई दाईं, तीन दाईं खात पानी पियत है, वो तो सबेरे के निकल संझई के आवत है ना, भुखाई ही ना। हे अम्मा, दे त रहली है, दू ठे रोटी देली है, तनकी भुजिया देली, अब देखा खाए हैं तब वो काम करे के बाद भूख तो लगी जात है। चली फट से बनाई देही। और दुल्हन जवन कहत है, उ काऊ बनई, तोहार का मन बा, जवन मन कहे खाना खाई, उहे बनई ना बा। चला अम्मा, उन्हीं के मन पसंद के बनाई देत है खाना। गोड़वा पटाल तोहार तनको? हाँ, हाँ, मीजत हऊ त आराम होबई करे। चला ठीक है, आराम हो जाए, जाई हम बनाई लें। अब उनकर आवे के टाइम हो त अम्मा, जानू? हाँ, हाँ। काका ताकत हन, कहिया कैसन दुअरवा बैठी हैं दोनों। हमार पतोह बहुत समझदार बा। ऐसे भगवान सबके पतोह दे। दुख तकलीफ मार बहुत जल्दी सुनत है। बच्चों हम कहर देई ना, आधी रात कहर देई, आधी रात के तैयार हो जाए हमार पतोह में भी ना। अरे मोरी माई हो, ओ नाय गे। बतावा, इतना देरी से आवत हन घामे घामे, एकदम पियासल हैं। चलिन जल्दी जल्दी। रुका, आवत है। कहो, आ गया? हाँ। उतर, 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 गाड़ी पर से उतर पहले। एकदम घाम लागत है ना तोहरे। अरे मोरी माई, कपड़ा तोहर धिका बा। गमछा ना बांध सकता मुड़े पे? कहाँ देहे रहू गमछा बान्ही? हाँ, तोहके तो हीरो बन के जाए के बा, गमछा बांध लेबा त खराब लगे लगबा त। तू देखा आराम से, गोड़ ओड़ तनको भी ऊंचे ऊंचे मत। दा चबियो दा। आवा चलो। पता है ना? ओहे। कहा थी आज सैलरी मिलल है ना। कैसे तोके पता चल जात है? अरे, हमार दिला बतावत है। हाँ, 2 तारीख याद कर रहा थू, कहा ई दिला बतावत। समझ ला, मिलल है कि ना? हाँ। बैठा। कैसन बड़ा ठेलत है, पगलान है। ठेलत का भाई, बैठावत ही तो है। ये रखा। अरे बाप रे, कपड़ा तोहार इतना धिकल है। रुका रहा, तनी पंखा चला दे। एकदम पगलाए गए बा, पंखा चलावत। पंखवा चलाए है ना? अरे पंखवा से कितना हवा लगी, मुड़वा जुड़ाई, गोड़वा कैसे जुड़ाई? गोड़वा के हम बेलन डोला देती ना। चल अच्छा, बस बस कर, पंखा लागत बा, रहे दे। तोहरे पियास लागल होई, रुक जा, 1 मिनट रुका, उठू ना पावत है। तू एकदम पगलाए के बा। हाँ? हेमे देखा गरम पानी है, हेमे देखा ठंडा पानी है। तो गरम पानी का करे लेके आए है? हम सोची का जनी शीत गरम तो हाँ, सर्दी जुकाम हो तो एका पी ला। हाँ। अगर ठंड मस्त अच्छा लागत है तो एका पी ला। तो पी ला। बाप रे बाप, बतावा, इतना तू थका। अरे हम निकार लेब। अरे काहे? तोहार हम धर्म पत्नी है, इतना नाय कह सकी? तू ऐसे कैसे हमार अधिकार छीनत है? तू कह लेबा, हमरे रहते तू कह लेबा? बाप रे बाप। राहे दे, राहे दे, धोई लेब, साफ हो जाए। अरे धोई लेबा का, जब धोवे के होई तो धोई, हाँ? अरे पगला गए का एकदम? अब बैठ है नीचे भाई, ऊपर बैठ। नाही, नाही, सब देखी तो का कही कि दोनों जने संग में बैठा है। ठीक बा, पत्नी के नीचे रहे के जाला। हाँ, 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 हाँ। पति के ऊपर रहे। और खाना वाना बनाबा? हाँ, बनाए दिले खाना, तोहरे मनपसंद के बनाए है। अच्छा, अच्छा। हाँ, तोहरे मनपसंद बनाए, खाई ला। पी ला, पी ले ला। पी ला। कहो हे हो। का? कहा थी पूछा थी त ना बतावत है जल्दी बढ़िया से। सैलरिया मिलल है पैसवा? हाँ, मिलत बा। तब का होए? इहे कहा थी तब मिला बा त दे दा हमका। मिला बा दे दा हमका। वहीं के समझ में आए तोहार असली रूप। काहे इतना तेज तेज दौड़त हऊ? अरे ऐसे काहे कहत हो, का ना देता त ना सेवा कर का तोहार जैसे लगत हा? नहीं, आज कुछ शहर ज्यादा ही देखात बा। ना, ऐसे पानी दूरी किम के लेके आऊ है। पंखा चलत बा, बिना ऊपर से चलावत हऊ। अरे ऐसे मत कहा जाना कि ना, अब तोहार मेहरारू इतना तो हमार सेवा करब कर्तव्य बनेला। हाँ। हाँ। और काल परव परसों नरसों का रहू? का करत रहे? का तोहे काटत रहे का? ऐसे बोलत है यार। तब का करी बतइबे? वो पैसवा दा, चला बजारे। कितना चाहे? जितना तोके मिलेला कुल चाहे। कुल चाहे? हाँ। और माई वही गईन भाड़ में? माई से हम पूछ ले ले, माई कनी ले लूहू। ले लूहू? हाँ। माई कनी ले लूहू, है ना पाई तू ही ले ला। कैसे हम विश्वास कर ले माई कहे हैं? माई से पूछ लेता काहे ना कि कहे बा कि ना, माई बताइहैं। अब का करे माई से पूछबा? काहे हमरे पे विश्वास ना का, हम कुछ ना है का तोहार? ऐसे नहीं, नहीं, तोरे ऊपर तो बहुत विश्वास बा, आज से ना, जब से लिया है तब से। हाँ, तब चला हमरे संगे, तू चला बजार। विश्वास ही रहा तब पान दे पर्स खाली होई ने। अब मेहरारू है तो पर्स खाली कर। हाँ, ले काम धंधा बा जवन कैले और जवन बचे ईमानदारी से माई के दे दो। माई के कनी के कुल ले लू तू। 15,000 हो। 15,000 बस इतने मिला? हाँ, हम तो सोचे रही बहुत बड़ा बड़ा, इतने में का हुए, इतने में तो मेकअप हुए हमारे हुए। मेकअप हुए हुए? हाँ यार, इतना में तो हमारे मेकअप हुए होई और कुल आधा ही देना का। और जौन तोरे खाता में कुल जमा करे उ? वो आराम से निकाल, अपने बुढ़ाई समय निकाले बदे रखे है कि बस निकाल देही, खर्च करे नाई, बुढ़ौती समय के देही सहारा, वो पैसा सहारा देही ना। बस जानी गे, तू ही विदा हाई रहो। अब पैसा मिल गया। हे ला, हे पकड़ा, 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 तनकी पकड़ा। अरे चलाओ। अरे तनकी डोलावा, तनकी हम गिन के। पकड़ा, पकड़ा, देखा गिरत बेनवा। अरे तो, अरे तुम अरे चलौतन गर्मी होता। चुप रहता। वाह, वाह। तो जवन नागिन कहत रहे, रियल में नागिन निकली गए। अरे बाप रे बाप, चली देखी का करत। 15,000 ले लेही, एक पहले चली खर्चा कर ले, फिर देखाई अगले महीना का। अम्मा से पूछ लें का चाहिए अम्मा की। एदा पारी इतना पैसा में थोड़ी ना कुल हो पाई, अगली बार पूरा लेके मानब चरतरवा झुमका। का भा दुल्हन, का हौ? हे अम्मा। का? जाते ली बजारे, ये पैसवा देना है, हमका मिला है ना? अच्छा, अच्छा। जाती बजारे तो का का चाही बतावा, लेहे आइब, नहीं तो चला संगवा। नाही दुल्हन, हमें कुछ न चाहे, जा तोहे जवन चाहे तवन तू आपन ले ले। अब हे देखा, गेहूं होई गे बाटे। अच्छा। तोहार पापा लेके आन, कहत हन गेहूं होई गे बा, 4 दिन में काटे के बा। कुल तैयारी आपन कइ ले लिया, धाई ओई ले, खलियाई जा। ठीक बा अम्मा, तब जात ही हम, तोहका जवन हमार मन कही तोहरे बदे वो ले लेब ना। ठीक है। मंगवा ना ले। जाए दे तू, हमें बिना का परेशान है, तू अपना के ले ले, तू दुलहिन बलहिन है, हम तो बूढ़ पुरनिया है। अरे अम्मा, का तोहके ना गाँव दुनिया देखत है? बाबूजी तो रोज तोहका देखत है, तोहू के तो सजे बजे कुछ चाही। जात है। रानी, का हमरे चक्कर में तू परत हो? बाबूजी देखत हैं, दुलहिन बलहिन हऊ तू, हाँ, झूठा ही हमें पर लजवावत हो। जात ही अम्मा ना, तोहरे मन का ले लेब, चमकौआ बिंदी ले लेब अम्मा। देखा, हरदम मजाक करत है। कुछ भी होई ना, हमार पतोह बहुत खुश रहत है, बड़ी खुश दिल है। जवन हम कहित है, उहउ मानत है, अपने मन से हमें केतना मानत है। ऐसे दुलहिन बलहिन रहइ के चाहे। बैंक में से पैसा निकाले है, अपने चरतलवा झुमका बनवाए गए है और सारा ख्वाहिश अपन पूरी कर ले। खूब भर के झोला सामान ले, मेकअप का पूरा सामान ले, सारा पैसा खत्म कर ले है। अब ठीक है। अरे। हे अम्मा। आ गयो? बाजार से आ गया अम्मा। अरे अम्मा, इतना भीड़ रही, इतना भीड़ रही बाजारे में कि दुकानी पे जैसे भीड़ इतना तेज लगा रहा, एक दूसरे के ऊपर मनई गिरत ने भारा है भारा। तोहार त देखत है हालत खराब है। अरे मोरी माई हो, रोडे पे एको गाड़ी नाहीं मिली है, पैदल ही आवत है। अरे राम रे राम। सामान ले ले है। तबे देखत है तोहार मुँहै लाल होई गे। अरे अम्मा, रतिया भर मच्छरवा काटत हन, मच्छरदानी एक ले ले। अच्छा, अच्छा। हाँ। ए अम्मा। हाँ। अरे खुलतो ना है झोलवा हो। ई तोरे बदे अच्छा लगत है? हाँ, हाँ, बहुत अच्छा बा। ये अम्मा तोरे बदे लेके आए, देखा, अच्छा है ना? ठीक है, ठीक है। हाँ। और ई कुल हमार है अम्मा। चला, सही एक कली ले ले, एक पहिना तले फिर ले ले बाद में, ई कुल हमार है, पाँच ठे साड़ी है। और अम्मा कहीं चरतलवा झुमका ले ली है। चला ले लू त कौन ऐसा गलत कहे हऊ, सही कहे हऊ। पहिरबू न, उमर समय बा, पहिरा ओढ़ा। हाँ अम्मा। तोहई त बा है, पहिरबू न के। कुल मेकअप का सामान ले ले है। देखा ये सिंदूर हमार खुल गल है। कल ये ले ले हूँ। देखा ये मेकअप के किट ले ली है। अच्छा, अच्छा। हाँ, कुल सामान ले ली है। एक कैंची ले ली है, कल एक ले ली पुरान धुरान। ए देवर बबुआ, इधर आवा, इधर आवा तो तनी। का भौजी? इधर आवा। का बुलाऊ है? अरे बुलाए है काम से, ऐसे थोड़ी ना बुलाए राजू। कौन कमो बतावा? हे देखा, अरे काव बूढ़ा बांध देलू, जैसे लगत उड़ा जात है। हे देखा, हाई शर्ट तो का निक बा? अरे भौजी, बड़ा निक बा। हमें तू कपड़ा लिया हू का? हाँ, तोरे बदे लेके आए हैं। अरे भौजी, बड़ा निक बा, बहुत निक भौजी है तू हमार, बहुत मानत हू तू हमें। अरे तोरे बदे सरप्राइज लेके आए हैं कि तू हमका ऐसे तैसे मत बोला करा, जाना। मैडम जी। का हो? कैसन इतना बोरिया बांध के लेके आए हैं? अरे वो कली भी पाँच ठे बनारसी साड़ी अपने के ले, एक अम्मा के ले, और एक अम्मा के देवर है, इनका बदे ले। अच्छा, तो हमार निकाल दिखाओ हमरो। तोहरे तो हाथे में बा कमाई धमाई, जब मन करी तब खरीद लिहा। पगलान है का? लाए है ना? हाँ, लाए है, अंदर में बा। चल, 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 हमरो दिखाओ, चल। ओके, अंदर दिखाए। हाँ, चल। इहन दिखाए। अपन दे। बाहर रखे ही, बाद में मांग लिहा अपन। चला, ठीक बा। हाँ, जब जाए कोई कहीं तब लिहा, अब दे दे तो पहिन के मरबा की। हाँ भौजी, सही कहा तो, चला। हार नहीं बा भैया, तब कहाँ चक्की लगावे जाओ। चली ड्यूटी निकल चली। फिट त लगत हो। अरे ए, सुना, तोहार रोज कहिया आदत बा, रोज जाए लगबा तो हमका रोके के पड़ेला पीछे से। टिफिन पकड़ा, ला पकड़ा। आ सुना। हाँ। अउते के ना, हाँ। फुल्की लेते आया। हाँ। चाउमीन, दू ठे बर्गर और रसमलाई ले लिहा। ई बप्पा रे बप्पा, पगार अगार भया होए तब कि चाहे जबे तब बोल देबे। अरे मिली पगार, काहे ना मिली पगार? महीना पूरा होई गइल, मिलबे न करी पगार। जा लेते आया, भुलाया मत। ना भुलाब। तोहार तो मुँह देखे के बाद ऐसन मन कहत है ना, मार दे ओकरो ओकरो हम टेढ़ होई जाए। जरूर लेके आया। दुलहिन हो। का अम्मा, का कहत हऊ? सुना, बतावत है। का? जा, एक नई साड़ी धरे हऊ। हाँ अम्मा, बाय ताऊ नई साड़ी। ले ताऊ, तो एक जने के नेवता करे के बा। ले जा करे के है? हाँ। ठीक है। लेके आवा। देखा, पतोह रहे तो ऐसे है, जौने कहा वही बिना तैयार हो जाता। और तो सब धरे रहे, देबे न करे। ए अम्मा। हाँ? देखा, देखा तोरे मन के बाय ना सड़िया। ले जा करे ला, देखा। अरे दुलहिन, इतनी स्पेशल साड़ी बाटै है, बहुत नीक, बहुत नीक। अम्मा, वो दिनवा एके नाई खरीदे रहे, ई ना रक्षाबंधनवा पे देहे रहन भैया, पहिने नाई रहे, हम कहला बस साफ सुथरी बा, कह दू। अच्छा, अच्छा, चलो ठीक बा। हला ले, तब धरे रह बे, हम जात हई, ना जात हई हम, जात हई। हाँ, तू जा। ड्यूटी से आवत आवत न पूरी मेहनत होइ जात है। अरे वह आइ गए, जल्दी से, भुखाइले हैं लागत है, मुझुराइल है, पता नहीं। अरे का भयल, काहे रोवत है या? जिन पूछ रायदेव, जिन पूछ। अरे ऐसे कैसे ना पूछी, हमार करेजा बैठा जात बा, काहे रोवत है या बतावा? जो ऐसन बात है ना मलकिनिया। हाँ। अब भाई सुनबी तोर कान फट जाए। अरे कान फट जाए, हमार करेजा फाटत बा सुन के तो, है गाड़ी पे से उतरा पहले। का भयल तोरे पहले बतावा? अब गाड़ी न उतरब न गाड़ी चढ़बई करे। ये काहे कहत है, ऐसन कैसन कहत है यार? उ का हौ ना? हाँ। मालिक हमें कामे से निकाल देहेस। अरे रम्मा हो रम्मा। का तोके मालिक कामे से निकाल देले? हाँ, 9, 9:15 बजे पहुँचा रहे, 3 दिन लगातार। नाहीं न दिगाड़ू, हमका लागत है ना, कंपनी में कौनो लड़किन के छेड़खानी कैला, तबे मालिक तोका मार के भगाएस। तो नदी गाड़ू काहे कहत है? हले हमार झोला पकड़, चल चप्पल उप्पल निकार। हटा, तोहार झोला पकड़ी, आग लगे जरे जा, हटा। बतावा, काम धंधा छोड़ के चला आयन। बतावा, ई काम धंधा छोड़ के चला आयन है कि पता नहीं वो भगाई देलस। अब हम का करब, हमार शौक कैसे कुल पूरा होई? अभी घरे बैठ के चार थरिया खइबो करिया। हमके लगत कुछ गड़बड़ जरूर करना है कंपनी में, चाहे कौनो लड़किन के छेड़े। मलकिन, रोवा जिन। दूरे रहा, हमके छुआ मत। पगला नहीं का, एक आध साल बाद फिर नौकरी ज्वाइन होई हमार। अरे एक साल आ जाए बा, इतना दिन बीती तब से एक साल आए, हम का करब, इतना दिन हम का खाई? जो एक लोटा पानी लेके आओ, जिन रो। पानी देब तो है कि चार चुलका आग देबै? गाड़ो तो है, पानी देब हम। ई कुल का कहत है रे? अरे बाप रे बाप, हम कैसे अपन शौक पूरा करब? सोचे रहे चरतलवा झुमका तो बनवाए लेले आई, सोने के चार ठे कंगन बनवाए ले आई, हमार लगत सपना पूरा ना होई। ए मलकिन, रो जिन, जे पानी ले। चुप रहा, हमसे दूर रहा, दूर रहा। जान लिया, तोके देखे के हमरे खून खौलता। जानत है नौकरी हमार छुटी तबे तो गुस्सा ना हो, जा लेके आओ पानी। हट जा, नौकरी छूट गइल तो आग लाग बा खुदे हमरे करेजे में। एक गिलास दे दे। हम एको गिलास पानी ना दे तोका। जान ला, चला जा इधर, जाके लेके पी ला। हमार सोना हो। सोना मोना भाड़ में जा, जा उधर पानी लेके पिया। तू देबू तो के दे बतावा? तोहरे हाथ गोड़ नाई बा, ई हाथ नाई बा, जा लेके पीता काहे ना? बड़ा स्मार्ट लगत है, देख आज। चुप रहा, मिलावे आयल है, बड़ा स्मार्ट कहत बा तो हम अच्छी लगे लगब का तोहरी एकदम तर या बरौनी उरौनी सेट कराए का? नाहीं, हम कुछ ना कराए। हाँ, पोते है या लगत। अरे, जा, भगा, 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 नहीं तो मार देबे, फाड़ देबे बहिया। भग, जो पानी पिया, पानी खाना को हम ना देबे। अरे बाप रे बप्पा, अब कहाँ से हम का करब? नहीं, अरे सोचे रहलिए 5000 माई के दे देब, माई अपने के बिछिया लेवइया रही है, पायल लेवइया रही है। अब हमारे सपना पूरा भर का सुनत है? ए भगवान, अब का होए? अब लागत है ना, अब हमही के नौकरी करे के पड़ी। ए नदी गाड़ू के भरोसे ना रहब, अगर इनका भरोसे रहब तो हमार माई के देहल वादा टूट जाई। अब हम नौकरी करब, अपने माई के 5000 भेजवाइब और अपने के सोने कंगन बनवाइब। खाओ पिए भी ना टूट गला। हम सोचे कि भेजले लिए चाउमीन लेके आई है, फुल्की लेके आई है, बर्गर, दौड़ी दौड़ी गए झोला तो हमें यहाँ तो इतनी बड़ी खबर सुना देस कि करेजा पे बिजली गिर गई हमरे। अरे बाप रे बाप। बतिया त लेहे कंपनी वाले मालिक से, अब बिहान से काम लग गल हमार। अब सबेर में जल्दी जल्दी जाबे कामे पे, लग गए तो अच्छे से कमाई उमाई, अपन सपना ख्वाहिश अपन पूरा करी। हाँ, बिहान से जाबे, अब थक गए पैदल पैदल जा जा, देखो पैसवो ना रहा कि भाड़ा किराया से जाई, पैदल ही गए उतना दूर, वहीं से आए। नदीगाड़ू घरे में बैठा है, बैठा रहा, मोबाइल चलावत है। The next day. हे, बहुत सोवैया लगल बाड़ा। मार गोड़ हाथ फैला के सुतल हुआ, जैसे लगत है कि पाथर पानी परत है इनका। कहाँ जात है? जाती काम करे, काम करे, बतिया के आले जाती कंपनी में काम करे। काम करे? हाँ, तू सुता ना खटिया बिछा के। चल मैडम जी, ये जना काम तो पकड़े, टेंशन फ्री भए। तू का सोचला हा? तू का सोचे थे काम ना करब का हम? नहीं, नहीं, नहीं। सुना। नहीं करबे, अब हम अब बैठ के खाब। बनाए के दे तो खा लिहा। बना के देब ना, जाते काम पे, खाना बनाए दीहा। हम अपने के टिफिन बना के ले लेई, बाकी कुल खाना बनावे के है। खाना बना दीहा, झाड़ू लगा के पोछा लगा दीहा अच्छे से। और लड़कन दुई चड्ढी में हगे हन, दोनों के साफ कइ दीहा। कैसे नाक धोवत है हो? हम ना धोई? जाके साफ कइ दीहा इज्जत से। मैडम जी, कुल हो जाए हमसे, ई लड़कन चड्ढी ने साफ होए। कहे लड़का होबे जाना ला, और लड़कन का सफाई करे ना जनबा? नहीं मैडम जी, तू जा नौकरी पे, लैटरिन धीरे धीरे ढील कइ देब, जा। ढील ना है, अच्छे से साफ कइ दिया और पिछवारे हगे रहन फर्श से फेंक दिया। ठीक, ठीक, ठीक है मैडम जी। कहाँ नौकरी पाए हैं? तोहे बताई जरूरी है? हाँ, बताए दे। काहे के बताई? कितना पगार पाए? हम ना बताई तोहका। हाँ? काहे के बताई? का करबा? का करबा जान के? पहला दिन तोहसे सिर्फ काम करे से मतलब है। पहला दिन ड्यूटी जाए, तनके बात व्यवहार बनाए के रहे। अच्छा, हमके सिखैबा? हमके मत सिखावा, जाके चुप मार के काम कइ नावा, हम जात हई। हाँ, आटा सान छूटा हा, रोटी जरूर पोई दिहा। आ तनकी आटा सान के ना, उ मोटकी रोटी जौन जोन्हरी का आटा हा, ओके सान के चूल्हा में सिझाई दिहा। दोहती। हाँ। ठीक है, जा। ओका हम अब खाबे, खइहा मत। ठीक है, जा। ये मैडम जी, हे। का हा? जात त है, लेकिन देखे, नैन मटक्का फटक्का जिन करे। बिगाड़ो हमसे, जवन तू कह के आलू, तू हमका सिखावत है, वही कारण तोके छोड़े हम मालिक, वही कारण। और हम जाते कमाए की इहे कुल करे जाते, खुद कमाई तो छोड़ देले हुआ, अपने के बैठा लया, हम ओकरा कमाए देबा। हमरे कहा के मतलब तनिका दिमाग लगाए के रहे। ई हमरे बा दिमाग, हमरे खूब अच्छे से दिमाग में, मत समझावा। तोरो तक ये हरवट चलत है। तू देखबा अखिया हमार? अच्छा, जो। फाड़ दे पिठिया हम तोहार, समझ ला, नदी गाड़ू असल। ओहो, का रोक टोक लगैले हो, हम काम पे जात हई। कुल कैले, लेकिन लैट्रिन न साफ कर पाई, लड़का गन्हात बड़ा तेज। करे के पड़ी, करे के पड़ी, नहीं फाड़ नहीं तो है, समझ लिहा, साफ कर दिहा। तीन तीन दिन भागत है सारे। अरे ना हगत रहा जैसे तीन तीन दिन पे। चली तनी बूढ़ा बैठी है, उन्हों के काम बताए देही, कितना काम करे के बा, उनका तो बताए देहे। ड्यूटी जात ही तो कौन काम कर पाइब हम घरे में? हे बूढ़ा! का भा हो? जात है हम ड्यूटी करे, कंपनी में बात करके आयल है, जात ही कामे पे। तब का होए? अरे का होए, हुआ साड़ी ओड़ी छोड़े है, जाके धोए ना ऊ, जानू? अरे साया ब्लाउज साड़ी कुल बाय, धोए ना ऊ। अरे का दुलहिन, ऐसे बोलबू? चुप रहो बूढ़ा, कुछ बोला मत, जैसे हम कही वैसे करा, समझू? बेटवा कमात ना, सुत के खटिया तोड़त है, और ई हईन त यहीं बैठी हईन। हम ना जानत रहे तू हमसे अब साड़ी धोइबू। तो का करी, कमाई की साड़ी धोई? जा सझो काऊ धोई लेहू। अच्छा नाही, धोई ना हो। हमार लड़का अथवा में केथरी में कुल्ला करे बा, ओका उ तो साफ कर दिया, बाकी ओका निक के तू धोई दहू। ठीक है, वो हाँ। धोई देबै, लेकिन आउ सड़िया अपन धोई लेहू। नाही, तो ओका धोवे के पड़ी। जब मेहरारू कमाए जानी तो घर में जे रही उ करबे करी। हम जात हई, हमें लेट होत बा, समय होई गइल बा। ठीक बा? तो खाना वाना बनाबा? अरे बनइहैं तोहार बेटउआ ना, खाओ तू बैठ के, तू ही बना दू, खइहैं और हमका रखे रहू। अरे मोरे बप्पा रे बप्पा, अब हमार बेटवा बनाए त जात है ड्यूटी, त अइबे त खाबे? हाँ, हम आइब तब खाब। उल्टा जमाना चढ़ा बा। और का, जब कमइहैं ना त का करिहैं? घरे में करे, हम जाती बाहरे करे खातिर। जा, जा कमाई के अइबू त वही बनइबू, तबे सब खाए। अरे हो, ना बनैले त मारा फाड़ जे पीठिए। ए देवर बबुआ। का भौजी? का बैठल है ये? तोहो के त काम धंधा करे के ना बा, बस बैठबा, चार थरिया खाए लेबा त। तो का गुस्सात हो, बतावा? गुस्सात ना है, हम जाती कामे पे, ड्यूटी। हाँ, हाँ। और चला आया वही चौराहे पर रुकिहा, गाड़ी लेके जरूर आया। चला। पैदल नहीं आई। ठीक बा, ठीक बा। हाँ, जाए के तो चल जाती बस से, बाकी आवत के तू आया लेवे। ठीक बा, ठीक बा, गाड़ी। आया जिन। ठीक बा, दू चक्का आई जाए, लेके आई जाए भैया, तब ओकर बाद लेके आई। हाँ, भैया तोहर कहाँ गए बटे, हुकान सुता बटे खटिया पे, पसार के गोड़। चला, अच्छा, ठीक बा, हम तो सोचे भैया गए हैं। चला, ठीक, लेके आई। हाँ, जल्दी लेके आया। ठीक बा, जा। टाइम से आ जाया, तनको यहाँ और होई। अरे, टेंशन जिन ला, हम आधा घंटा पहले आई जाब। हाँ, जल्दी आया जा। ठीक बा। जात ही कामे से। जा। बेटवा आइ के बैठ गया, पतोह कमात है। बताओ, पतोही के धोती धोवही के परे, ना ते आए वहाँ अड़बी तड़बी बोले, और कुछ करबा न करे, भाई खानवा बनवाई के बा। अब तो सांसत हमार बटबई की है, जब बेटवा कमाए ले आए रहा, कमाए होते, तो काहे के पतोह इतना बड़ा रोब जमावत हमरे ऊपर, ओकर साड़ी धोवही के परे। बतावा, बेटवा कमात रहत, पतोह इतनी निक रही है, केतना सेवा हमार, केतना इज्जत करत रही। हो देखा, एक दिन ड्यूटी पे गई त हमरे ऊपर हुकुम चलावे लाग। ऐसन हुकुम चलावे वाली पतोह, हम तो जानी कि हमार बुढ़ौती बहुत अच्छे से पार होइ जाए। बाहर लक्ष्मी, अब तो हमहीं साड़ी धोआवे लागिन। अब इनकर साड़ी धोई, इनके बेटवा के लैट्रिन मैदान धोई, तब जाई के हमार खाना मिले। भगवान, हम ना जानत रहे इहो दिन हमें देखे के परे। जाए द, रहा है, साड़ी धोवाई गई। ए लड़कियो, का ए बैठ के तोने करत है? तोर मम्मी के ड्यूटी चलना हो। ए लारो, तोहूँ चल नहवाइल भैया, चली स्कूले छोड़ देई तोहैं। तोहन सब तो एकदम ना लागत हमहू के लात खिवाई देबा, तोहार मम्मी आए हमहू के बहुत मारे। चली नहवाई देई, चलो नहवाई देई, चल आवा। का रे हे माई। का बेटवा? हमार चड्ढी उड्ढी कुल फट गया बा, एको शर्ट वर्ट ना बा रे। पैसा वैसा कहूँ व्यवस्था करती ले लेइत। अरे बेटवा, अब तोहरे चड्ढी का सोची कि हमारे आज कई दिन से एक्कै साड़ी हम पहिरत हई, सड़ियो हमरे ना आइबे। कहाँ से पैसा आए माई, कुछ समझ में ना आवत। मेहरारू कमात बा, पता न कहिया पगार अगार ओकर मिले, ओकरो कौनो डेट ना कंफर्म होत बा कि मिल जात फटाफट, तोहूँ ले लेतू साड़ी, हमहूँ ले ले। अरे बेटवा। भाईवो के देखत है, एक्कै पैंट पहिने त। हम यही सोचता हूँ है, ओकर देखा कहिया पगार पानी मिलत है, अगर पगार पानी मिल जात, एकदम हमारी सब कपड़ा लत्ता आजाद होइ जात। हाँ, हाँ। चल अच्छा रुक जो, तनी ओकरे सेठवा से हम फोन करके बतियाई त। अच्छा, बतियाई ला। हाँ। बतियावा। ठीक हो, जो तुम कुछ करे के कइले, हम बतियाई लेत है। हेलो। हाँ भाई साहब, कौन बोल रहे हैं? कहो सेठ जी, हमें तू एक बात ई बतावा। हाँ, बोला। हमार मेहरारू तोहरी यहाँ काम करत, एकर मतलब गुलाम थोड़ी हो कि डेढ़ महीना बीत जा, तू पेमेंट ही ना देत है। अरे भाई, इस बार का पेमेंट किया है मैंने। कहिया पेमेंट भा? अरे, आज ही किया है मैंने पेमेंट। आज पेमेंट भा बा? हाँ। माई रे, आज सबके कुल खरीदाई जाई। ए भैया, आज तोरो पैंट वैंट आई जाई। ठीक है साहब, बस इतने बिदा हम फोन करे रहे। ठीक है, ठीक है। करेजा हमार खुशदिल कइ दिहे। अरे राम रे राम, आज मेहरारू आवत है, पेमेंट लेके चलत है, सबके हम पूरा आइटम खरीदवाई। कितना देहे है साहब? अरे यार, तुम नहीं जानते उसका पगार? हाँ, नहीं, नहीं, ना बताएस ना कौ दिन। 35.5। इतना पैसा? हाँ। तब तो कुल चीज होइ जाए, सब आजाद रहे घरे चली। आज पगार मिल गई, चली, बन्ने थक गईली आवत आवत। नदी गाड़ा ई देवरवा ना गईबो न कल हमका आने खातिर उतना दूर, उतना दूरी से पैदल आवत आवत हमार हालत खराब हो गई। मैडम जी, मैडम जी, तोहार बैग भर गवा, 35.5 पाए हऊ। के कहला 35.5 पाए हई? तोरे सेठ के लगे फोन कर रहे। तो हमरे सेठ के लगे का करे फोन करे? हाँ, काम करत ही हम, तू चल, चल, ठीक है मैडम जी, काम तू करा, पैसा तू पावा। हम ई कहत रहे, हाँ। हमरे एक शर्ट ना बा, एक चड्ढी ना बा, दे दे, हम खरीदे पैसा। अच्छे, हमरे शर्ट ना चड्ढी ना बा, कैसन? भाग जाने, मार दे भाई। अरे दे दे तो पैसा। जानत है पैसा पाए हो, भाव मरबे करबू। 150, 150, 300 दे। नदी गाड़ू, पगार के बारे में बात मत करा, जाना? खाए के मिल जाए तो वह बड़ी बात है। अगर ढेर बक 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 करबा ना, नैहरे से हम जब आई। मैडम जी, ढेर कहाँ मांगत है, 300 मांगत है, वहाँ डार्लिंग। चुप रहा, चुप रहा, दूरे रह, जाना? 300 रुपया मांगत, का करबा, का करबा हो? मैडम जी, जानत हो ना, अंडरवियर लेके हो। अंडरवियर हम लिया के दे दे, जान ला, नहीं तो फटा पहन के झूलावा और जाके खाए पिए के दे दी, वो बड़ी बात बा। ए भौजी, ए। का हो? एक जूता ले एक बार जवन हो, हमें 1000 दे दे। अरे बाप रे, जूता लेवे बदे आए गए हा? अब बोलाए रह लेके, यह तनी हमके लिए आया गया हा? लेट हो गया भौजी। ताश खेले में से फुर्सत मिले तब ना पहुँच जाते हैं ताश खेले, हमारे लिए बदे तोरे। तू दूर रहा, दूर रहा। डार्लिंग, 35,500 में 1000 रुपया दे। डार्लिंग वार्लिंग कुछ ना है, जाना ना, हम दूर रहा जा हमसे पैसा से। अच्छा, 1000 रुपये दे, ज्यादा ना चाहे भौजी। हटा पहले, 1000। देख ले, देख ले, फाट गया, देख ले, शर्ट, हम झूठ ना बोलते, देख ले। दे के फाड़ देब हम, समझ लिहा। और हटा पहले बा। चुप मार के दूर रहा, हटा। हमका जाए दा। अरे हे दुल्हन, हे सुना। का हा? आज तोहार पेमेंटवा मिला है ना? हाँ, मिला। हाँ माई, 35,500 सेठ बताए ना, फोन के पूछे रहे। ई बता, काम हम कर दे, सेठ से तू काहे बात करत है यार? कितना मिलल, कितना ना? का इतना तेज बोलत हऊ है? काहे ना बोला? इतना काम कुल छोड़ के तू ड्यूटी पे जात हऊ, दिन भर तोहार लुगा धोती कचारत है, तोहरे लड़कियन के लैट्रिन साफ करत है, केतना काम बुढ़ाई दाई करावत हऊ, एक साड़ी ना, एक्कै साड़ी रोज पहिरत हई। तो पहिना ना, बेटवा कमात रहा तब निक निक खरीद के देत रहे, अब ना कमात बा तोहर बेटवा कहाँ से तोके देही? अरे मैडम जी, तै कमात है ना, तू घर के सदस्य है। हम कमात ही अपने खातिर, तुम लोग बदे कमात है। अच्छा। अरे तो रानी, जवन कमात हऊ, उही में तो हमनउ बाटी ने। माई रे। हम ना जानी। ए माई, जवन चीज कभो ना कर रहे, वो करे। लैट्रिन इतना तेज बदबू मारे, लेकिन साफ करत रही, लेकिन रंग बदल लेहेस। का रंग बदल लेहे? सही कहा था भैया। जब तक हम कमात रहे, कितना निक से सब खात पहिनत रहा। ए, चुप रहा। गहना गुंठी कुल बनवावत रहे। ना, कमाता काहे ना? बैठा, बैठा, बतावत है, बैठा। पति से जरूरत है, का करबे धई के? हमने जब जरूरत न पूर करबे। हम नैहरे जाब, हमरे भतीजा के बर्थडे परल, ओका गिफ्ट देब, साइकिल देब खरीद के, रेंजर। हमरे भाई के गोड़ टूट गल, ओका दवाई दिवाई। माई आँख खोलाए बा, ओकरे में लागी, ओका देब। अरे हमरो माई तो हो। तोहार माई तो हम का करी, तोहर माई है तो तोहर माई के कहाँ आँख खुली बा? अरे खोलाए, ओकरो गड़बड़ान बा। हाँ तो खोलवावा जाके कमाई के। नैहरे पैसा देबू, यही ना देबू? नाही, हम ना देब। यही बदे कमाती का? अरे जौने दिन बियाह के वही दिन हमार होइ गयो, कैसन नैहरे भी ना सोचत हऊ। जाके अपने बेटवा से कमाई मांगा। अरे, अरे, अरे। हटा, दूर, दूर हटा, हटा। रास्ता छेक ले बा। देखा था यार। माई रे, अपने कमाई कमाई कहा है। मेहरारू भरोसे हम और रहे माई। 1.5 महीना में अगर कत्तो के होई ड्यूटी व्यूटी बतिया है तो जरूर मिलत। उहे बतिया ना। अरे भैया, हमरे बड़ा चटकना लागत, जौन दिन तोहार ड्यूटी छूट के जाल, हम सब कत्थौ में नाई है। जान माई, हम जाते फिर से ड्यूटी करब। मेहरारू भरोसे रहब छोड़ दे, या काम धइले है। चल। चला, चली। चला। जा बेटवा, जा। पढ़ाई लिखाई तो छोड़ सारे। ठीक बा। जा लाल, जा, तू ही ड्यूटी करत रहा तो हमें कायदे से खाना पानी मिलत रहा। जौन दिन से ड्यूटी थाम ले, सारा काम करत है घरे के, कौनो सुख न कौनो आयस। सारी जिंदगी माटी होइ गई। अब चली एकर साड़ी कचारी, एकर लड़किया, एकर नीक बेकार देखी। और ई पैसा नैहरे दे, केतना बड़ा डिमांड नैहरे भी ना केहे बा। अरे बाप रे बाप। हाँ, वो।